आया। अरे यार, हिसवा है तो तू ओका चल करउबो करबे, खाली बैठ के हिसवा लेबे? नहीं भाई, ना लइ जा रे। अरे नहीं, जा दे, रोए चाचा। आई ले, रोए नहीं। यार, पिड़ोर रखी है, ओका फोन के सब गोलिया के मस्त रख दी। ये बाद में दिक्कत ना हो। यार, एका बाती साती दुनिया भर के बीड़ी में होशियार होइ गया है। का यार, मस्त कूटे के परे। कूट काट के पानी में भेग बढ़िया मस्त गोलिया के धई दे, बाद में अपन एक एक निकार निकार मस्त के का पोते खातिर काम दे। ई का बस, ई तो पाथर है। का वा करता है तू? अरे का कूट के बढ़िया मस्त आज भेज दे, संझे के सुबेरे गोलिया के रख देबे। गोलिया के रख देबे? हाँ, तबे तो बाद में काम दे। हमहू बताया है, पूछे है, एमा आधा हमार हिस्सा बा। एमा के थक तो है आधा। ले, तोका पता ही नहीं। इस तो नहीं पीटा उटा का गोलिया वाला लंबी बनवा। तो का पहले करे? माटी आधी बांट ले भाई। हम यार एका खोद के तो अकेले लाए है। वो तो हमारा हिस्सा बा यार। कहाँ है? जहाँ से खोद के लाया है। चुपे उठ ले हियाँ से, और हिस्सा हमरो है हुआँ आधा। जहाँ से खोद के लाया है। अरे यार, हिस्सा है तो तू ओका चल करउबो करबे, खाली बैठ के हिस्सा लेबे? नहीं, हम कराब उराब ना, का करे, तू अकेले खोद के लाया है, बताए होता चली। यही लुंड रहा था तो केका बताई? हाँ, तो हमका लुंड रहे देवा कर, लेकिन बतावा करा। लेकिन सब कुछ बंटे, ये अकेले ना बंटे। हाँ, बांट ले, तू बटनी के बेटवा बना है, बटना तो बांटा, चला। हाँ, चला बांटा सब। चला बांटा, जौन बांटे। चला। कर रहा है जी। हाँ, चला बांटा सब। बांट ले तू। चला, हम माटी लाई अकेले खोद, कितना बांटे दी? हाँ, बांट ले। का हो? हाँ हो। यार, हियाँ बैठा है, ओका कहे बांटे, तो कहे बैठा है, चल के बांटा ओका। का वहाँ बांटा है? जौन सब कुछ है, सब बांटा। अरे, सब कुछ ओका बताऊँ भैंस का? भैंस सब बांटा चल के ओका। भैंस? हाँ। बोकरी सब बटे? सब बंटे। ई तो यार, केहू के सिखाए में आ गया है का यार? सिखाए में के था कि जब तोहका माटी के नहीं संतोख है, तो हमका कैसे भैंसी के संतोख होई? लागत है तोका कौनो माहिर मिल गया है लड़ावे हाँ, वाला। ठीक है, चला। चला। चला, चला। ओका बांटा। चला, बड़े बांटे वाले। दे, ई बहुत काम होइ गया। जाने हो चाहे? हाँ। चला तोरे भुइलोटन चाचा बंटवारा पे उतारू वहाँ, भैंस बोकरी सब बांटत हैं। हाँ। और चला ओका आपे देख ले, नहीं हमरे जिंदगी कोनो भरोसा नहीं। चला। हाँ, ओका देखा। चला तो उनका बताई कैसे बंटवारा होता है। तो चला आज बांट लेवा जाए फिर। कि बाटे उमर का मने लचकनिया, जान मारे देवनिया। बाटे उमर का मने लचकनिया, जान मारे दुल्हनिया। बस हो राज। हाँ। एका छोड़े चल के पहले भैंस बांटा हुआ। का भा? वहाँ देखा बांटे खातिर का ना चला बंटवाओ। चला ठीक है, चला। माटी उनका नहीं धीरे भैंस सब बंटवा ले। सही में? हाँ। चला ठीक है। जाना चाहत? हाँ। देखे तोरे भुइलोटन चाचा बहुत कलाकार हैं और का कहा थी लोट गया आदमी। हाँ। तो देखे दया आया जी, नहीं दया आ गया। एका बांटा भैंस। ओ भुइलोटनी बतावा कि कैसे बस बटे भैंसिया? भैंसिया हम लेबे, ओका तू ले ले, और कैसे होई? हाँ, पड़ौना? हाँ। वाह, वाह, बड़े होशियार हा। दूध तू खाबे माठा, हम पड़ौना ले ली। अब पड़ौना ले लेबा, फिर का करबे? का वहीं कि तो फिर का आधे बत्ते से चीरा लंबा लंबा। भैंसिया? हाँ। कतो चीर के बटी ही भैंस है यार, भुइलोटन। तो फिर कैसे बंटे? अबे तो यार, हमरी समझ से यार, ऐसे दूधवे बांट के खावा जाए। दूध ना बंटे, हम ही अकेले का खवाबे, तू बढ़िया आधा दूध लेबे। हाँ, लेब तो यार हम। इतना ना होए, फिर तू पड़वा ले, हम भैंस ले। एका अगर ना बंटबा, ठीक ना होए, बस हम ये जानी थे। हाँ, ठीक ना होए यार। एका बांटा चाहिए। पड़वा ले एक होए तो ले, नहीं तो भैंस ना देबे यार। भैंस ना पड़वा मिले। कहाँ लेबे यार, ई 100 ग्राम के, ई कहाँ 2 कुंटल के, 3 कुंटल के भैंस। नहीं तो भैंस ना देबे, ऐसा ना बटे यार। तब कैसे बंटे? चाहे बुला ले तू चौधरी। कौन चौधरी बुला ले? हम चौधरी खुदे ही। चौधरी खुदे यार। ये तरह ना बटे। नहीं तो बंटे यही तरह, पड़वा अपन लइ जा, हम भैंस नहीं, पड़वा ना लइ जाबे यार। चल लंबे खोल भाई, ले चले, बहुत होशियार हैं भुइलोटन। बहुत होशियार है यार। जबरदस्ती करबे का? है और का? जे कहत है दूध बांट ले तो नहीं समझ में आओ। नहीं भैंस हम ना लइ जाए देब भाई, भैंस ना लइ जाए देब भाई। जा दे रे। भैंस ना लइ जाए देब। जा दे, चाचा है, जा दे, पड़वे ले ले। का चाचा है, का कहे रहे हम, दया ना करे हम। कहे रहे। नहीं, भैंस ना लइ जाए देब। नहीं, जाए दे, चाचा है तो है, भैंसिया नहीं के हिस्सा में जाए दे। नहीं, जाए दे, हम नहीं जानी। नहीं, भैंस ना लइ जाए देब। अरे नहीं, जा दे, रोवत है तो चाचा। नहीं, ले, रोवे नहीं इनका। अरे कसाई यहाँ का चाचा है, ले। काम आता है।